नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमः शिवाय मन्दाकिनी सलिल चन्दन चर्चिताय नन्दीश्वर प्रमथ महेश्वराय मन्दार पुष्प बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय शिवाय गौरी वदनाव्यवृन्द सूर्याय दक्षाध्वर नाशकाय श्रीनीलकण्ठाय ध्वजाय तस्म शिकाराय नम शिवाय वशिष्ठ वसीष कुंभदवतमा मुनीन्द्र देवार्चित शेखराय चंदाक लोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय तस्मै यकाराय नमः शिवाय नमामि शमीशाननिर्वाणरूपम् विभुम् व्यापकम् ஜம் நீம் சிதாச நோங்க மூனம் துறீயோமீஷம் கிரீஷம் கரால மகா காலம் கிருளம் குசார பாரம் நத்தோம் तुषारादृशङ्कास गौरम् गभीरम् मनोभूतकोटिप्रभाषी शरीरम् सुृन्नोलिकल्लोलिनी चारु गङ्गा लसद्बाल भुजंगा भुजङ्गा चलत्कुण्डलम् भू सु विशालम् प्रसन्नानम् नीलकण्ठम् दयालम् मृगाधीशर्माम्बरम् मुण्डमालम् प्रियम् शङ्करम् सर्वनाथम् भजामि प्रचण्डम् प्रकृष्टम् प्रगल्भम् परेशम् अखण्डम् अजम्भानुकोटिप्रकाशम् त्रयः शूलनिर्मूलनम् शूलपाणिम् भजेऽहम् भवानी पतिम्भावगम्यम् कलातीत कल्याण कल्पान्तकारि सदा सज्जनानन्द दाता पुरारि चिदानन्द सन्दोह मोहापरारि प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारि न यावद् पादारविन्दम् भजन्तीह लोके परे वा नराणाम् न तावत् सुखम् शान्ति सन्तापनाथम् प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासम् न जानामि योगम् जपम् नैव पूजा नतोऽहम् सदा सर्वदा सम्भूतोऽभ्यम् जराजन्म दुःखौध् तापप्यमानम् प्रभो पाहि